मने दुर्गा पूजा न बैठी? हम सुने हैं तोहरे मालिक रुपयवा खाई गए हैं। रुपयवा खाई गए हैं? 2 लाख तक। एक मिला भाग गए, का पकड़ी नहीं मिला। कहाँ रहा? हे, पहले कर। एका बांधो, बांधो, एका बांधो। छोड़, छोड़, छोड़ो। बांधो ना, एक काम करो, साहब के लगे फोन लगाओ, उनके हवाले करो इन्हें। ए भौजाई। का हो भैया? अध्यक्ष कहाँ? कहूँ गा है। पैसा देक रहा उन्हें, चंदा का कुछ पैसा हमरे लगे रहा। तो हमइ क दइ दियो। अरे तोका कैसे दइ दी? कैसे दइ दी? हाँ। जैसे उन्हें देबो। अरे तो तोहरे में उनके में बहुत फर्क है, ऐसे नहीं तो बहुत जने कमेटी में यहाँ चाहे जो मांग ले कि हाँ हमें दे दियो। अरे तो हम उन्हीं घर ही क होई तो कौन दिक्कत है तोका? कुल में एक हमें मेहरारू के ऊपर भरोसा ना। मने कहूँ लेके भाग जाब हम पैसवा? हम लिहा भागा जाइत है? तब नाहीं, तब का करी? तोहरे आदमी, हाँ। ठीक है, गांव भर में बेइज्जत किया रहत है कि चंदा काटे नहीं, पैसा ना देत है, पैसा ना देत है, तो हम हिसाब आवे बैठ के कैले हमसे हिसाब। जब ना देत होबो तब कहिया नहीं? आखिर ई बताओ, रुपयवा लिहा कहूँ हम भागा जाइत है, जब हमसे मिलते ना है, हर बार भाग रहत है, जब मंदिर पहुँचो, कहाँ है अध्यक्ष भैया, मैं तो हइये ना। तो 72 काम रहत है, अब जानत है दुर्गा पूजा आइ गा है। तो हमहू 72 गाँव के ठेका दिहा है कि हाँ फलाने जगह काट लियो, धमाके जगह काट लियो, तो हर जगह हमहू चलित तो रुपया तो लेके भाग ना जाबे। जब हिसबवा लेहैं, जितना वहाँ लिखा है उतना रुपया उन्हें ना मिली, तब कहिहैं, अब चाहे जेकरे दुकान बैठत हैं, हाँ बाबूलाल चंदा काटी नहीं, अब भैया पैसा नहीं दिया था। हाँ, तो जौन बटुरा हुआ दइ दियो, अइहैं हम दइ देबे। नहीं तो तोका तो हम ना देब। तब जाओ अपने रास्ते। अपने रास्ते? उन्हें खानदान का हो तो दोसर मेर होइ जाबो तू। दुई तीन टाली माटी पाट दिहन, अब ना समस्या है, बरसबो करी तब्बो खाले पानी ना रुकी। बड़ी तेज घाम लाग गए साला। अध्यक्ष जी। हाँ भैया, जय माता दी। जय माता दी। कहाँ भाग रहे? अरे वही जौन खलवा, हाँ। वही दुई तीन टाली माटी पाटे के रहा, पाट दिहन, अब वैसी पानी वानी बरसी तो लागी ना आए। हाँ। जहाँ माता जी रखे खाए। हाँ, हाँ, वका हम समझन। तो अबहीं कहूँ जात हो और गिरावे माटी ना का? कहूँ नाहीं जात रहेन। अब ये थोड़े छहात रहेन, बड़ी तेज घाम होत है। हाँ। हाँ। चलो ठीक है, वो हिसबवा कै रुपया बना रहा? अब हिसबवा तू लिखे पढ़े हो कि हम जानित है? हम लिखे पढ़े रहेन, जैसे अब भाई अपना कुछ तो अनुमान लगाएन होबो। अब अनुमान हमरे रहत में यहाँ 30,000 के चंदा कटा रहा। हाँ। अब ओकरे बाद ही में यहाँ का काटे, ओका तो तू ही बताए पे। ओकरे बाद 2 दिन से कहूँ गबे नहीं किहन। तो ई काहे नाहीं गयो भैया? रसीद ले लियो पाँच ठू। बस ससुराल चला गया ना, पटीदरिया में है, एक दिन एक्सपायर हो गया। अरे यार, अपसगुन वाली बात ना बताओ। अपसगुन वाली बात ना बताइत है, जा हुआँ जरूरी रहा भैया, ठीक है ना, तो जिंदगी भर के बोली मारे खोई जात। अब बाकी अब आज आइ गन है, जाए के काटी थे चंदा। तो लाओ बाकी पुरनका हिसबवा तो दियो। बाकी आधे पैसा लियो, गिन लियो। ठीक है? है? हाँ, और जौन चिल्हर उल्हर है, ओका पन्नी में वैसे बान्हा रखा है, ठीक है? ओका मंदिर पे यहाँ बाद में यहाँ दे दियो। अच्छा, अच्छा, ठीक है। का गिनी यार, भरोसा है तोहरे ऊपर। जवन 10-20 वाला रहा छुट्टवा, हाँ, हाँ। ओका हार बनवाए दी। तो पहले का करे हार बनवाए दियो यार? वही पैसवा ले लिहन है ना, दूसरे दूसरे का है। हाँ। कहीं ना कि भैया हमें हार चाही, तो उन्हें वही के हार बनवाए दिहन, उनसे 500-500 के नोट ले लिहन। चलो ठीक है, तू पहले न यार मालिक बन जात हो। आखिर पूछे के तो चाहत रहा हमसे। तो भाई छुट्टवा जब रहा तो वही बनवाए दिहन, अपने मंदिरिया तो चढ़ी। हाँ, हाँ, चलो ठीक है, कौनो बात ना है। ठीक है, तो जाइत हम चंदा और का। जाओ, जाओ, देख लियो। ठीक। चिरकावन डिहवा चला जाओ। गया ना हम। गयो रहा? हाँ, तो तीन जन के यहाँ खाली मिला है चंदा, बाकी बकाया लिखाव रहे तो हमकन बकाया नहीं, काल फिर आए तो फिर दिहो। हाँ, तो नगदी देहे तब लियो, बकाया उकाया ना लिखो, लिखवाई देते हैं 1500 रुपया, फिर जमा नाहीं करत हैं। हाँ, तो एक बात तो ना है, हम कहन कि भैया बकाया ना लिख पाए भाई दोबारा, तो हमें दिहो नगद। चलो ठीक है, ठीक। ठीक है, जाइत है। जाओ भैया। कहाँ गए रहे हो? कहाँ गए रहे? हाँ। वही माटी पाटे के रहा, दुई तीन टाली वही पाटत रहेन। तोरे ऊपर गुस्सा बहुत लाग है। कौने चीज के गुस्सा लाग है दादा? का कह देन तू का सुबेरे सुबेरे हम? कहे नाई दियो, बाबूलाल आए रहे। तो? तो पैसा दिए के रहा। हाँ, हाँ, तो का भवा? चंदा वाला। हाँ, तो बतइबो। तो हम कहन, "हम्मे दे दियो, वो आई हैं, तो हम फिर उन्हें दे दिया।" तो कहते, "तोहरे ऊपर भरोसा नाई है।" अरे ना दिए सोई हिसाब, चंदा वंदा के बात रहा, तो तू का करबो के पैसा? अरे तो हम खाए लीत कहूँ, तोहरे ऊपर गुस्सा लागे तो उन्हें सिखाए होबो कि हमरे मेहरारू के ऊपर भरोसा ना रखेउ। हे भगवान, हम्मे कौन जरूरी है सिखावे का यहाँ उन्हें? कौन जरूरी है? तोरे ऊपर हमें भरोसा नाहीं है? ना है, तब्बे तो कहे हो से। अरे लाख 2 लाख रुपया कमाए के जब हम तुहका दे दीत है, बगैर भरोसे के दे दीत है। तो आज वो पैसा ना दीस, हमें बहुत खल गा है, ठीक है? उनका ऐसे खल जात है, अब वो काहे के ना दीस, ओका तो वही जाना है। वही जाना है। अब बाद में हम हिसाब करित, कहूँ यहाँ ओहर होइ जात, तब बेईमान बन जात, यही खरती ना दिहिस होई तुमका। तो हम एक्को रुपया खाइत ना चंदा रहा, हमरो समझदारी है। समझदारी है, अब का बताई, मिली तो पूछ लेव कि काहे के नाई दिहिस। काहे नाई दिहिस? वोसे नाई लड़ पाए रहो तो हमसे का लड़त हो? तब कैसे, वोसे का करे लड़ी, गाँव क होय तो? गाँव क होय। कुछ है? का? खाना वाना? हाँ है, जाओ, अब आइत है तब दीत है, जाइत है कुछ काम करे। घाम लाग गए दुनिया भर। दूब जौन तुका छोले कहे रहेन, छोल गा? सब साफ कर दिया। और पंडाल वाला जौन तुका काम कहे रहेन? हाँ, बन के पूरा तैयार है। अच्छा, तैयार है। तीन ठो खंबा खाली बचा है गाड़े के, लइटिया खत्ती। अच्छा, अच्छा। हे अध्यक्ष जी। का भा हो? अब हम यार काम धंधा सब छोड़ देबे। मने का होइगा? अरे यार, गाँव में यहाँ गारी सुनी सब बुढ़वन के। तो बुढ़वा तुका का कहत है भैया? का कहत है? हाँ। ये बताओ का बुक है? जागरण बुक है? तो जागरण कहाँ से बुक होई यार, जब चोर चुहारी आवत हैं, ऐसा माहौल नाहीं सही है। तो तू नाहीं कहत है कि जागरण बुक है, हम नाहीं कहित है, तब आखिर क्या कहत? अभी गाँव का लड़के हल्ला किहे होइहैं, तोहरे तो ना हल्ला किहे हो? हमरे कुछ ना किन भैया। गाँव के लड़के हल्ला किहे, ओकरे बाद में का कहत हैं कि अगर बुक हो तो ओका कैंसिल करवाए दियो। हम पूछन काहे कैंसिल करवाए दी, कहत है नौटंकी बुक करवाओ। ओहो, आखिर न जागरण बुक है, न नौटंकी बुक है, परेशान ना हो, परदइहो नाई बुक है। अरे कहरवा नाच के फरमाइश है। कहरवा नाच के फरमाइश है भैया, जब वीडियो नाई लागे वाला है तो नाच कहाँ से होइ जाई? मुँह मा दाँत ना है सारन के और ना आँखी बरोबर बिलगाए, लेकिन नाच देखिए कहरवा। अरे, ई सब ना बोलो यार, केहू के यहाँ बुरा लाग जाई, चंदो ना देहैं। बुरा कैसे लाग जाए यार, अब उल्टा सीधा गरियावत है। के गरियावत है तुमका? तू पैसा खा लियो मंदिर के, हम खा लियो? राम कहा, एक्को चवन्नी नाई खाए ना भैया, हमें कौन जरूरी है खाए के यहाँ? और घर से लागत है ना? बिल्कुल लागत है, हमेशा लागत है। और वह गाँव भरे में अब हाथ न्याय चुरत है कि कुल मिला चंदा काटत है दबाई के, ओकरे बाद पैसा जौन बचत है खाई लेत है। देखो भैया, अगर बदनाम करिहैं तो अध्यक्षगिरी हम छोड़ दियब, छोड़ दियब, गाँव भर आपन रखिहैं चाहे ना रखिहैं। मेहरारू लोग बैठ बैठ पंचायत करत ही सत्यारे, और कौनो काम ना है। करे दो, अपने घरे पंचायत करा करें। और एक बात कान खोल के तोहरे लोग सुन लियो। का? चोर चोराही ज्यादा उधियान है, अब की प्रोग्राम कुछ ना होए, खाली देवी जी के दर्शन करे आदमी आओ, ओकरे बाद अपने घरे चला जाए, समझ गए हो? कुछ ना हुई? कुछ ना हुई भैया। तो जितना चंदवा काट डारे हो ना, ई 50-55 हजार के, तब? ये के सबके भरपाई भरे के परी। भरपाई भरे के परी? बिल्कुल भरे के परी। आदमी काहे के लिए कहते हैं भाई, जितना जिन से चंदा मांगे ना, सब पूछत रहे, "भैया प्रोग्राम होई?" हम सबसे कहन, "प्रोग्राम काहे ना होए भैया अगले साल रहा?" और यह बात अध्यक्ष जी, देखो, हम अपने मन से नाहीं कहने, काव कह रहा कि प्रोग्राम होई। अभी चोरे वाला उ नाहीं रहा, अब फाट परा है बीच में, बताओ का अरे तो कहन ना, लेकिन अब मुसीबत फाट परा तो वो तो देखे के है, वो अध्यक्ष हन भाई, काल के दाई कुछ ना बनी बगदी तो हम ही पकड़ा जाबे। वो बतिया सही है। तोहरे अपने मर्जी के नाहीं चल सकत हो ना, बगैर हमरे इजाजत के। वो बतिया तो तोहार सही है, लेकिन भाई जैसे आप का हो, ये हलन कुल देखत हो, अब बहरवा हम चलित है तो हम ही कहे मने कहत है, और जितना बार सुनो, चिरकाहन डिहो जौन बतावत रहे, ठीक है, 1-1 हजार और 2-2 हजार रुपया चंदा दिहिन कुल मिला। और कुल यह पूछत रहे मेहरुआ कि भैया होई कुछ प्रोग्राम, हम सबसे कह देन कि हाँ होई भौजाई। अब गाँव में यहाँ हम चल के पहले पूछ लेब, अगर केहू जिम्मेदारी उठावे कहिहैं, हाँ, तब बनाई प्रोग्राम, नाहीं तो नाहीं बनाई। हाँ, सही कहत हो अध्यक्ष जी, जब पूछ लियो गाँव भरे में सबसे तब्बे बुक करायो। हम तो जाइत है भैया, हम जिम्मेदारी ना ले पाई। अरे अब चलो, हम पूछ ली सबसे, दुइ चार जन से कम से कम। पूछ लियो, पूछ लियो, जब तक हम कुछ जन से बाकी रहा, जेकर ले आई खास खास आदमी रहे। और जौन काम तोहरे सबका सौंपे हन ना, ओका आपन काम फटाफट कर लो तोहरे सब, ठीक है? हो बहनी। का करत हो? का बा दीदी? बैठो ही। बैठो तो बताई। का होई गे, बैठो। दशहरवा होई कि ना होई? अब होई काहे नहीं? मने दुर्गा पूजा ना बैठी? हम सुने तोहरे मालिक रुपयवा खाई गए हैं। रुपयवा खाई गए हैं? 2 लाख रुपया तक। खाई गए हैं? हाँ, हल्ला है पूरे गाँव में है कि उनके आदमी खाई गए। मने तोहरे लोग के दिमाग खराब है दीदी, गुस्सा हमरे बहुत तेज लाग गए। कहाँ मने खाई लिहिन पैसा? अबहीं बैठबे नहीं कीन, दो चार 10 दिन बाकी है अबहीं। गौवा भरन तो यह रिझत है कि उनके आदमी 2-2.5 लाख रुपया तक के खाई गए हैं। हे भगवान, तोहरे लोग के दिमाग खराब है। मने देखियो अपने आँखी से कि खाई गए रुपयवा। अब बहनी सुनाई जात है, रिसियाव ना तो मने दशहरा असरा होई तो कराई दियो, रिसियाव ना। दशहरवा होई काहे नहीं? तब का? नाच गाना होई? अब नाच गाना का होई दीदी, देखत हू चोर उधिरान हिन कि नहीं? हाँ, चोरवे तो उधियान। सब देखे चला आई, वहाँ लूट के लइके चला जइहैं, तो यही नाते सोचत रहे कि ना करवाई अब की। हाँ। सोने सान नहीं? सोने सान ना रही, इसे डीजे उजे लाग रही, दिन में आयु नाच वाच लिहू, का दिक्कत है? हाँ। वह सही है। और रात में ऐसे सब चला आए अपन घर छोड़ के, तो फिर दिक्कत ना हुई? चोरवा तो ध्यान है ये। तब तो यही नाते कहा रहे कि अबकी उ कुल ना बनाई। हाँ। हाँ। अबकी गाँव के मेहरारू परेशान है, यहाँ देखे करती दुर्गा पूजा। तो का कही जाए, अपन घर बचाए जाए, उ तो अगले साल फिर होई जाई। है कि नहीं है? हाँ, वो तो सही है। तब तो यही नाते कहा रहे कि ना बनाई अबकी। वह ठीक है, और का बहिनी? और ठीक है दीदी? हाँ बहिनी, ठीक है, अपने बताओ। ठीक है हमरो। अब तोहरे लोग आयु, कहीं पैसवे खाए लिहिन, तो हमरे गुस्सा लाग गए। वो गुस्सा तो लाग जाबे करे, निकल के केकर केकर मुँह बंद कराइबो। पूरे गाँव में तो यही चर्चा है कि उनका आदमी पैसा 2-2.5 लाख रुपया खाए लिहिन ही। जाओ भगवान, अबकी देखियो कितना निक के सजाए वजाए जाए, ई कुल हुई भंडारा बहुत भयंकर हुई अबकी। वही में कुल पैसा खर्च हो जाए, खाए ना लिए, केहू चंदा क पैसा ना खात है, ठीक है, केहू पागल थोड़ी है। खात तो ना है चंदा क पैसा, निकल जौन हल्ला है, ओका सभे सुनी तो यही कहे लागी कि उनके आदमी खाए लेने खौहर है पैसा। तो अबकी बैठावे ना दिए, वैसन होई तो कौनो बात। हाँ, ना बैठावे दे, निकल जौन हल्ला है बहनी, ओका सभे कही। अब चली जाओ, अब हमरे गुस्सा बहुत तेज लागत बा तोहरे लोग के ऊपर। मने तोहरे लोग अपने घर गाँव क हो कि ना हो? गाँव घर का होई तब तो कहन तुमसे बतियाई। तो हमसे जाने लियो। तो मने हमार आदमी हुए, हम ना जाए कि पैसवा खाई लिहिन, और तोहरे लोग कहत ही पैसवा खाई लिहिन। पैसा तो ऐसा हल्ला है ये है गौवा भरे में कि उनके आदमी खाई लिहिन पैसा कौड़ी। और चंदा तो तू नहीं समझाए पौती कि चोर उधिरान ही? हाँ, ना समझा, निकल अब पूछी थन कि का बोले, कहाँ खाई लिहिन पैसा कौड़ी, सब तो है ये। तब कह दो चोर उधिरान ही, नाते जागरण वागरण ना होई। ठीक है? ठीक। यह बात है मेन, और कोनो बात नहीं है। ठीक है बहिनी, तब जाई था और का। हाँ, ठीक है दीदी, हमहू जाई था काम करे, हाँ? जा। चलो भैया, सब जगह सूचना दे दिए ना, यह लास्ट बचा है, इहूँ दे दी सूचना, ताकि दंगा फसाद ना हो। ए भैया, ये मंदिर के अध्यक्ष के है? नमस्ते साहब। नमस्ते, नमस्ते। ये बतावा जाए, ये मंदिर के अध्यक्ष के है? अध्यक्ष जी तो ना आए हैं। कहाँ गए हैं? गए रहा कहूँ कामे से साहब। तो जरा बुलावा जाए तो। बुलाई थे। हाँ, बुलाओ, बुलाओ। कौनो बात है वो साहब का? ना, ना, बात ना है, जरा अच्छा, वो परमिटिया वाली। हाँ, हाँ, परमिटिया वाला है। बुलाओ, कहाँ है? बैठा जाए साहब, आवा जाए, बैठा जाए। आओ, यहीं छाँव है, बैठ। हाँ। चलो, चलो। हेलो, हाँ अध्यक्ष जी, अरे मंदिरिया पे आवा जाते, पर साहब आया रहा। अरे काम है वो है जौन हुआ था हमेशा, और का। हाँ ठीक है, आओ। आवत हैं, बगलिए हैं साहब। ज्यादा टाइम लागी? नहीं, आवत हैं, बगलिए हैं, बैठ जाओ। ये बताओ जा। हाँ, अरे। ये मंदिर पर मूर्ति कितना साल से रखा जाता है? बहुत दिन से रखा जाता है साहब। अध्यक्ष के के है, वो मतलब, सब सहयोगी में यहाँ, हाँ, जैसे देखा जाए, अध्यक्ष तो खदेरू हैं। खदेरू। हाँ। और? उपाध्यक्ष हम हैं। उपाध्यक्ष का नाम है? हमार नाम है बाबूलाल। बाबूलाल। हाँ, बाकी ये लोग सहयोगी। सहयोगी के नाम बता दिया जाए, दो चार जन के। बताइ दियो अपन अपन भैया। क्या नाम है? रितेश। रितेश। भैया? श्यामू। श्यामू। तार? सालिक। सालिक। और अध्यक्ष जी का है, बुलाए? वह आवत, वह आवत। आवे दो, आवे दो। जरा ये सब आपन आपन साइन कर दिया जाए। ठीक है, ठीक। साहब नमस्ते। नमस्ते, नमस्ते। अध्यक्ष आप है भैया? हाँ, हाँ साहब, हम ही। बैठो, बताओ, बैठो। ये मंदिर पर मूर्ति कई साल से रखा जाता है? अब मूर्ति रखा तो 3-4 साल होइ गए साहब। कबो दंगा फसाद भवा? नाहीं, कब्बो नाहीं भवा है, सब सकुशल होइ जात है, कौनो चीज की दिक्कत नाहीं होत है। दिक्कत हुई तो फिर बतायो, हाँ? अरे हम बिल्कुल बताई साहब, और फिर परमिशन लिहा हम। हाँ, हाँ, वह तो साइन कर दो भैया। आपके संज्ञान में नाहीं रहा का? जाना नाहीं जा रहा? नहीं, नहीं, जाना जात रहा, लेकिन नवा आया ना यहाँ, तो हमें पता नहीं रहा। बतावत नाहीं रहनी, यादव जी आए हैं। अच्छा, अच्छा, यादव। अरे साहब। ठीक। तो ये भैया अपन साइन कर दिया जाए। बिल्कुल साहब। अब थोड़े माहौल जान लो, ये चोरी वाला है। हाँ, हाँ। तो रात बिरात आवा करे, आपकी कौनो चीज के भय ना लागे। नहीं, वो तो हम लोग होते हैं, पर डे I थे ना। अच्छा, अच्छा। हाँ, तो ओकर चिंता ना लेव, बाकी और कौनो दंगा फसाद होई तो बतायो, पहले सूचना दे दियो। दंगा उंगा ना होई साहब, क्योंकि चोरी के माहौल में ना हमें लागत है असो उतना भीड़ ही ना होई। काहे? चोरिया वाला जौन उधियान है, सब ये हल्लवा है, हाँ, हाँ। वही के डर से पब्लिक कहत है कि भैया नाहीं जावा जाई, नाहीं जावा जाई, तो जबरदस्ती कोई लावा जी, जेकर इच्छा होई जइहैं मंदिर पे, पूजा पाठ करिहैं आपन। अरे नाहीं साहब, अब जस होत रहा वैसे होई। हाँ, हाँ, वैसे बाकी आवे जाए के, केकरे मर्जी के, के मालिक है, जनता अपने हिसाब से न तय करबे करी। सही, सही। लेकिन दंगा ना होए साहब। हाँ, दंगा ना करे बस। आप निश्चिंत रहो, आए। हाँ, हाँ, यही सूचना दे। नमस्कार, नमस्कार। नमस्ते। नमस्ते। नमस्ते साहब। नमस्ते, नमस्ते। होई गए हो, सब साफ सफाई? हाँ, हाँ, होई गए। चलो, ठीक। तू जो दे दे सहारा, सुख जीवन का सारा, तेरे चरणों पे भारा। अरे आओ बहिनी, तोहरे लोग कब से गौते हयू, तब से हम इंतजार करे थे कि नहीं? तो तू का करे के यहाँ बैठी रहे, सथवे आवे के चाहत रहा हमरे सबके। तो वहीं कहाँ घुस जाई, जगहियो तो हुए के चाही। हाँ बहिनी, तोहरो बतिया सही है। तब का? तब और बताओ। और ठीक है दीदी, कहत रहन ना कि एक दिन तो निभाई गए, हाँ। चोर चुहारी का हल्ला नाहीं भवा है। तो माता जी से मनायु है? मना है कि 9 दिन ऐसे निभाई जाए तो बढ़िया बात है। तो वह कही था। हाँ। चलो ठीक है, तब जाए थे घरे आए। ठीक है। कुल काम वाम करे थे, यहाँ कुल धो पोछे के रहा था, अब संझा के फिर पोछा लगावे के रही। करब तो जरूरी है बहिनी। तब वह तो ठीक है, बहुत काम है साई दीदी, का करी। अच्छा ठीक, हम जाए थे। ठीक है। पकड़, पकड़, पकड़। कैसे गवा? कहाँ गवा हो? कहाँ? अरे वहीं तो बाकी तो है कहूँ। इधर ही रहे। बे यार, कहना पिट्ठी पिट्ठा दौड़ो यार, तोरे सब ना समझ पावत हो बात। अब अंदर चला गवा, हुआं जाबो। छुरी चाकू ले वहीं तो मार दिए भाव। का बताई यार, दिमाग एकदम खराब होइ गवा। कुछ लिहा हो तो के जाए अंदर? एक तो साला हुआं पंडाल रखाओ कि ने चोरन का रखाओ, बहुत दिमाग खराब है यार। अब बताओ, यहीं साला जुड़ते है, सामान गायब होइ गवा। का बताई, अध्यक्ष भी ना आए हैं मंदिर पे यहाँ। पता नहीं क्या कह दिया था कि उन्हें हुआं जाओ, वो करे यार। अब वहीं जुड़ते बताओ, ये सामान देखात रहा, कहाँ अरे, अब कहाँ जाबो? ये रे, अंदरवा जाबो। का बताई यार, बहुत दिमाग खराब। ना हो, अंदरवा ना जाओ जाए। तो कुछ लिया हुए, मार वार दे तो। अरे यार, मार का दी, एक तो लाठी डंडा लेके दौड़त ना हो, सब ऐसे सरपट्टे दौड़ लिया तो वीर बना अरे, अब हमरे वैसे ही खड़ा रहेन तो देखेन तो हमरे दौड़े लागिन वैसे। का बताई यार, बहुत मूड खराब। भैया, यहाँ आओ। पकड़ पायो? कहाँ पकड़ पाएन? बादिन तो चिल्लात हो। बादिन चिल्लाई था, हमार मोबाइल भी 40,000 का ले रहेन, लई गए, और 4-5 हजार रुपया ले रहेन, वो छोड़ लई गए। तू का के कह रहा कि उतना महंगा मोबाइल लेके मंदिर, जब तू जानत हो हालात की है, तो के कह रहा तू का इतना रुपया लेके वो करे का मंदिर पे यहाँ? अरे अब ला यार, भैया गलती होइ गई, कुल लई गए, तोरे लोग पकड़ नहीं पाओ। कहाँ अरे पकड़ भाग गाँव अंदर के जाइए। अबे वही में बताओ, तुरंत गायब होइ गवा। अब घुस के देखो कि कहाँ चला गया। ले आओ ये छुरी चाकू तो हम मार देंगे। हमरे कुछ लिहा हन, कहाँ जाए बाबा, अंदरवा जंगलवा में तो घुसा छुआवत आए हो तोहरे लोग। अब हमारे का पता, हमरे पंडलवा खड़ा रहे। जब तू चिल्लानी, ओकरे बाद में हमरे देखेन कि कौनो भागत बा, खेद लिहन जुड़ते पिछवा से, और डंडा लिहा बैठा रहन। डंडा लेके आए, हम का करी बताओ, हमार मोबाइलिया लेके चला गए। अब मोबाइलिया लेके चला गए तो मोबाइलिया खातिर का करो, जान दे देबो? अब वो आएंगे तो अब हम बोलबे करी हैं। का बोलबे करी हैं? वहाँ हमरे का लाइट बान्हत रहन ना, अब इतनो ना खेद मिलत, पता नहीं कितना जन के अब जाने तो ना चक्कू उक्कू लेन भैया मारत ही ने। चक्कू लिहा तो उसे के कहा रहा मोबाइल इतना महंगा लियो, ओकरे बाद रुपया लेके तो मंदिर पे यहाँ आओ। पहले गाँव भरे में जनाई दिया कि तू का अध्यक्ष जी अपना बताई बनाई के। अरे कहन ले चली फोटो वोटो खींच लेबे। खींचो फोटो, ले गवा है अब वो फोटो खींची। ठीक है, दिमाग खराब। देखो तो वो बड़का देख लियो। का? वो यहाँ तो उन्हें समझाई दियो ना, खूब बोली हैं। अब समझाई भाई है और कौन चीज है और कुछ हाथे लागी? हाँ, ठीक है, अब हम जाए। देखो, देखो, डंडा वंडा लियो, घेरो। जाओ, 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 हमरे हेर के तबाही थे। बहुत परेशान है ना, पंडाल देखे सारे कहे कि यहाँ चोर रखा हो। कहाँ गायब हो गया यार? ई का भई रे? का भा? कुछ नहीं। कुछ तो सोचा नहीं। का भा बतइबो? बोलबो नहीं। अब बोले लायक रही तो बोलब, मारे लायक रही तो मारब। तब नाई बताइब, रहइ दियो। और ना बतइबो तब्बो मारब। काहे मुँह बनाए? बताओ। चोरवा आए रहे कि नाई मंदिरिया पे? तो मंदिरिया पे आए रहे चोरवा, तो और सब कहाँ रहे? सब बगलिया रहे, मोबाइलिया छोड़ लइ गए, 5000 रुपया लिया रहे, वो छोड़ लइ गए। तो हरामखोर तू अकेले रही हो? बाबू लाल वाल सब जने रहे तो उधरिया रहे, हम मंदिरिया के लगा रहे, अनाइन छोड़ के लइके चला गए चक्कू उक्कू देखाए के। तो सब हेरे नाई के? गए रहे, नाई पाए। नाई पाए? नहीं। इतना तेज गुस्सा लागे कि मार दी, बस फूट फाट जाओ। तो हम में हमार कौन गलती है बताओ? तब तू जानत हिस कि ऐसे चोर ज्यादा आवत हैं, तो कौन जरूरत है कि मोबाइल लेके जा? ले गेन फोटो खींचे खातिर। फोटो खींचे खातिर। हम चली साथे तब ना खींच दी फोटो। अबहीं नवा लेके दिहन ना 40,000 के मोबाइल, पानी में फेर दिहू। हरामखोर। ना बोलो, ठीक है? अब अकेले ना जावा आवा करो, ठीक है? आज मोबाइलिया लेके हैं, काल कहिया जेवर और कुल लेके चला जइहैं, जौन पहिरे ओढ़े रहत हो। जंगल में घर बनवाइ लियो तब नाई। जंगल में घर बनवाइ लिया, तब कहाँ बनवाइ ली? नैनीताल चली बनवाइ ली? अब उल्टा सीधा ना बोलो तो ठीक है। तू सीधा बोलत हो, हम उल्टा बोलित है? तहार बाप जंगलवा देख के कइ गे रहा सदिया। भाव बतावत हो। अब जौन भवा तौन भवा, अब मुँह ना लटकाओ, ठीक है? फिर नाहीं बोलत ही कुछ। का हुए? काल से ना जब जायो तो केहू के मेले में यहाँ जायो, अकेले ना जायो, या तो हमरे साथे चला किहो। तुमका छुट्टी रही तब ना। अब अध्यक्ष हन तो हमें काम लागत है यार, वहाँ तो जाए के पड़त है, तोरे साथे साथे हम चल पाइब? हाँ, तब का बतावत हो? तब का बतावत कि हमरे साथे चली? तोका कहियो नहीं छुट्टी रहत है, ठीक है? अच्छा चल ठीक है, आज संझा के यहाँ ले चलब अपने साथे तोका। न ले चलबो तब की मिली तो मारी उढ़ारी, जौन मेरे चक्कू ले रहा। अरे दादा, कैसे मार डारी, हम साथे ले चलब अपने। आओ चलो, उठो, मुँह ना बनाओ। के फोन करत है? है भैया, 3 दिन होइगा जगराता चालू भा और नाच वाच नाहीं भवा। तोहरे सब नाच करती आवे भौजाई? सब भैया वही करती आवा जाए। तो नाच तो ना होइ पाई। ठीक है। मने हमरे मेहरारू का मोबाइल हेराइ के तोहरे नाहीं जान पाए, चोर चोराए लइ गए रहा। हम्मा सबका नाहीं पता। इधर ही खड़ी तो हूँ। हमरा सब है का करा जाए वहाँ? हाँ? पैसा लिया हो चंदा के इकट्ठा के, जगराता होए के चाही, नाच तो होए के चाही। जगराता होत है, लेकिन नाच ना होइ पाई, कुल मिलाए के बस। ई काहे ना होइ पाई? ऐसे ना होइ पाई। लेकिन मतलब तू पैसा खावा चाहत है। हम पैसा खावा चाहित है? तब यही तो कहत हो ना होई। ऐसा करो भौजाई, अगले साल से ना हम अध्यक्ष रहबे ना करब, तोहरेन सब अध्यक्ष बन जाओ, तोहरेन सब पैसा खाई लियो। वो तो बतिया तो ठीक है, लेकिन जो पैसवा खाए हो, ओके नचिया कराई दो, ठीक है? हम पैसा खाए हम? तब भैया खाए। हजार हजार रुपया चंदा दिया गा है गाँव में, ठीक है? तो उहे नचिया न देखबो तो तोहरे सबके मन न मानी? मन ना मानी। हमार लोग के मान जाए और गौवा वाले मेहरारून के सभे दिया तो सभे देखिए, ठीक है? तुम मेहरारून के ठियका लिया ही हो, पंचायत करे चली आई हो। मेहरारू मानते जाए दिया। पंचायत ना करा जाता भैया, नाच होए के चाही तो होए के चाही। तो जबरदस्ती बतवाती भौजाई। चंदवा तोहरे लगाए, हमार जबरदस्ती के तो कोनो बतिये नहीं है। अच्छा चलो ठीक है, मान लो हम एक आध रात करवाई दी, तो ओकरे बाद में यहाँ देख रेख के करी गाँव के, जिम्मेदारी लेबो? अन्ना मर्दे हैं गाँव भरे में, देखभाल हो जाए। मर्दे हैं? कराओ, हाँ। ठीक है, अपने आदमी के यहाँ कहि दियो कि पहरा देहैं पूरे गाँव में यहाँ। हाँ, हमारा आदमी पूरा रात दुइ चार मर्दन का लइके पहरा दिहे। पहरा दिया जी, लेकिन नचिया कराओ, होए के चाही तो होए के चाही नाच। चलो ठीक है दादा, धन है परमात्मा, नचिया होई, परेशान ना हो, ठीक है? ठीक है। पंचमी के दिने करवाए दीत है। ठीक है, कराए दी है। चली आई नाच देखे खरती, मोबाइल में है ना देख पावत हो नाच? रिचार्ज कराई दियो भैया, तब देखा जाए मोबाइलिया। हाँ चलो ठीक है, तहार रिचार्ज करवाई दिया अब हम। देखो मोबाइल में। अरे भैया, कई जन के मोबाइल में रिचार्ज करे, उतना गाँव भरे के पैसा खाए होन। एक जन के हम कराई देबो, गउँवा भर कहाँ जइहैं? ये भौजाई तो हम बदनामे करे में लाग ही। चलो ठीक है दादा। बदनाम करे ला कोनो बतिये नहीं है। हम प्रोग्राम करवाए दीत है एक दिन। हाँ। अब पिंड छोड़ दियो हमार। ठीक है। हैं, पता नहीं कहाँ चली आई, तोहरे सब सत्यारे रहत हो का अपने अपने घर के? सत्यारे का करे के रही, तोरे लोग के कमवाई वैसन करत हो तो बोले के परत है। बोलत हो। चलो ठीक है, अगले साल से हम तोहरे आदमी के यहाँ अध्यक्ष बनाए दीत है, देखित है। हाँ, हाँ, ठीक है, जाओ बनाए दी हम। बनाए दी। का हुआ अध्यक्ष जी, बुलाए रहा? बुलाए नहीं से रहा यार कि गाँव भर तंग किहा है। का? कहते प्रोग्राम करवाओ, चाहे एक्के रात खरती करवाओ। आखिर ई बताओ, गउँवा वाले मिटबे लाग है का? भाई देखा तो सजाइन में आरती क टाइम रहा, जुरते लूट लेके चला गए। बहुत समझाए, लेकिन मनते ना आयो। सुखा के दुलहिन ज्यादा परेशान ही हो, कहती कि तू रुपये खाई गयो, मने हमें बेईमान बनावत ही। तब आए उन्हें सुखे यहाँ के अध्यक्ष हो जाए, देख रेख नहीं करें। कहन तो है कि अगले साल से हम जिम्मेदारी छोड़े दीत है, तोहरे सबका भरोसा ना हो तो छोड़ दी पक्का हम। अरे यार, नहीं कहा, बस वहीं छोड़ दी, पिंड खाए हो तोहरे सब। हम का खाए हैं पिंड? आखिर तुम काहे कहा थी यार, तू बोलत काहे ना है तोहरे सब? हमसे एको जबान नहीं कहा थी, एक दिन कहीं ना उल्टे बोल दिया ना, तो ऐसे नहीं बोलती, कहा थी तुझसे बोले बेकार है, अध्यक्ष से हम बतवा लेबे। ये बताओ। हाँ। तो प्रोग्राम करवावा जाए कि ना? अब बेइज्जत अगर ना हुए के तो एक दिन के चाहे करवाए दियो, जहिया पट्टी खुली पचैया के वही दिन करवाए दियो। हाँ। और मान लो अब कुछ घटना घट जाए तब? तो गाँव वाले जिम्मेदार होइहैं भैया, सबके जे जे छटंका आगे छटक के आवत ही, पंचायत करत ही, उनके उनके मर्द जाने सब रखावे गाँव। तो? तो उहे कही थे कि भाई अब चलो करवाए देते, और का बताई। ई नाय समझे सबका कि आपन गाँव एक तो चौतरफा सब बगिया और जंगल। हाँ। ठीक है, उतना दिमाग में उनके सबके नाय बैठे, तो बस हाय वहाय जागरण करवाओ, हाय जागरण करवाओ। अरे हम तो कहते हैं पूजा पाठ आरती में नाय पहुँचे थी एको जन सही से। आरती में ना पहुँचे हैं, जौने में यहाँ फायदा होबे रही कि जौने से ना जीवन का उद्धार हुए, मन ना पहुँची है। अब नाच गाना हो जाए ना, अब देखो तमाम आदमी भीड़ लगाए लिए। तो वो आदे नरचाहे कहत रहे कि का हो, असो ना होई, तो हम जब कह देन कि भैया रखइबो गौवा, तब? बस जुड़ते चुप होइ गए, मुँह बंद होइ गए, कहेन हम काहे रखाई, तो हम कहन तू ना रखेबो तो तू का काहे इतना तकलीफ है भाई? वह चंदा वाला नाव लिहन कि 1100 रुपया काटी, नहीं तो हम कहन 1100 रुपया आपन ले लो यार, तू ज्यादा भौकाल ना दिखाओ। हाँ, तो कह दो कि लाई ले भैया, अगर ना सबर है तो लाई लिया। तब का होई, बताओ। है तोहरे जानकारी में यहाँ के प्रोग्राम वाले? अब प्रोग्राम वाले जानकारी में है तो बहुत जने हैं भाई, त्योरसा जेका कराए रहा गिरा, वह खाली। असो बन्हा ना है? ना है बन्हा, वो कोई तबीयत खराब रहा, जौन वो करत ना रहेला उन सब, तो वो ना है, तो एक पाए ना है बुक भवा। चलो ठीक है, तो वही बुक कराई लियो। तब वह अलाउंस वाला दिक्कत हो जाए, हम अब फिर बाझे के पड़ी। अरे तो कह दो तुही अलाउंस, कौन दिक्कत है, उतना तो जानकारी है ये। अरे जानकारी बहुत है, महान दिक्कत ना है। हाँ। हाँ, लेकिन अभी चलो कौनो दिक्कत ना है, लेकिन भैया गाँव गढ़ी देखे के पड़ी। अब गाँव गढ़ी तो देखई जाई यार, कौनो मेर के जब प्रोग्राम करवावा जी तो का जिम्मेदारी तो अपने सबका देखे के पड़ी। वो तो देखे के पड़ी, कमेटी में अपने के सात आठ जने हो और सात आठ जने यहाँ पब्लिक रोकबो कि गाँव के बहरे बहरे चोर रखबो। अब जवन होई तवन देखा जाए। एक काम करो, तू फोन से उन्हें सबका बुक कर दियो, ओकरे बाद में यहाँ आवे, देखा जाए जवन हुई तो। ठीक है, कौनो बात ना। जाओ तो वहाँ। कौनो दिक्कत ना, ठीक। ठीक, ठीक। हाँ, हाँ भैया, आओ, आओ, ई जहाँ बतायो रहा ना, बस वहीं खड़ा हन। हाँ, ठीक, ठीक, थोड़ा जल्दी आओ जी, हाँ। ठीक, ठीक। नमस्कार साहब। नमस्कार, नमस्कार भैया, आओ, आओ, आओ। अच्छा, हमें खड़ियाए रहा तो गड़िया साहेब एकदम। तो का करी, गर्मी बहुत है। अच्छा, अच्छा। ना, थोड़ा तरी बना रहा थो ही ना। हाँ, तरी तो बना रहा था। एक तो सीएनजी गाड़ी है, ज्यादा घामे में खड़ियाए तो दिक्कत हो जाई। अच्छा, अच्छा साहेब, ये कहत रहेन हाँ, हाँ। कि जहिया हमरे के यहाँ पट्टी खुली माता जी के, पचैया, पचैया, हाँ। वही दिन आपके यहाँ हमरे के यहाँ ड्यूटी दिए के है। काहे, कौनो प्रोग्राम सेट करे हो का? हाँ, हाँ, प्रोग्राम है तब्बे तो। अच्छा। जागरण करवाई थे। असल में गाँव वाले मानत नाई रहे ना, हम तो कहेन ना कि रहाई दो, कुछ ना करवाई। तो हमहू तो कहेन ना यार, चोर उद्यान है और ऊपर से तोरे जागरण करवाओ, तो ऐसा ना हो कि जागरण सब देखे आवे और पीछे गाँव लूट जाए। अरे साहेब, वही चीज के तो डर रहा। हाँ। लेकिन हमरे गउँवा में यहाँ सुक्खा के दुलहिन ज्यादा परेशान ही। का कहत? वो कहा थी कि तू पैसा खाए के, अब बताओ, हम अध्यक्ष बना हन साहेब, हाँ, तो हाँ। पैसा खाए खातिर बना हन, और वो चंदा के पैसा हम खाबे? नहीं, नहीं, चंदा के पैसा के खात है? मने यही रहा एक है, भगवान का जवाब देक परी। और का? लेकिन अब का करी साहेब, मानत ना ही तो अब करवाए के परी। करवाए दिया जाए, और का? आवे के वही दिना साहेब। चला अइबे, और का, टीम उम लेके चला अइबे। हाँ, वही दिन आप देख रेख की हो। हाँ, बिल्कुल, बिल्कुल। और सुनो साहेब, हाँ, हाँ। होइ सकत है ना, वही दिन दुई चार चोर पकड़ियो जाए। सही? अरे भाई, ऐसे पकड़ जइहें कि कहीं उनके गाँव में यहाँ जागरण है वहाँ। हाँ। और वहाँ लूटे के प्लान में रही है, तो यस ना होए कहूँ धर दबोच लियो तो तार प्रमोशन हो जाई साहेब। सही कहो भैया, अगर यक्को चोर पकड़ लेना तो प्रमोशन तो पक्का है कि हो जाई हमार। बिल्कुल साहेब, डेटवा लिख लियो। हाँ, डेटवा बताई दिया जाए। 26 तारीख। 26 तारीख, ठीक है भैया, हम अइबे जरूर। हाँ, हाँ। हम तो कही थे साहेब ना, हाँ। बताए के अइबो ना कि हो। हाँ। हाँ, कि सारे सतर्क हो जाए। तो ना हो तो बिना वर्दी में चलाई हमरी सब। बिना वर्दी में चलाओ, चुप गुप में चलाओ, हम तो कही थे ना हो तो सही दिमाग लगाओ। हाँ। सादा वर्दी में यहाँ आओ, जानी ना पइहैं। जानी ना पइहैं कि चोर है कि वो का हुआ अपने। हाँ। वही में पकड़ लिया जाए सब। बहुत बढ़िया दिमाग लगाए साहेब, चोर लोग भाफे ना पइहैं। हाँ, सही कहो। और धर दबोच लेबो ना, हम कही थे कि चार स्टार का पूछे के साहेब, मिठाई लेकिन हमें जरूर खवायो। अरे यार, मिठाई का तो हम छेना खवाई देबे यार। हाँ, अरे साहेब, साहेब। ठीक, ठीक। चलिए थे साहेब, हाँ, ठीक, ठीक भैया, ठीक। ए दीदी। हाँ बहनी। जौन हमरे वो समझाए रहे, समझे हो ना? हाँ, हाँ, समझे है। तो मोबाइल देखो, आज कहूँ आइ गए ना तो कि पकड़ के मारा जाई। हाँ, हाँ, मारा। ए, मोबाइल दे, मोबाइल दे, मोबाइल दे। यार, एन ताको, के हुआ? मोबाइल तोहे नहीं पता है, तोहे नहीं बिलगात है। मोबाइल कौन चीज? का नहीं बिलगात है, के हुआ? मोबाइल दे, क्या हुआ? अरे, ए, आओ, पकड़ ले। आओ, पकड़, चलो, पकड़ लिएगा। आओ, आओ, जल्दी आओ। अरे, छोड़ा यार। का छोड़ा है? हमारा चोरी करे ए, जा पाई गए हैं। कहाँ रहा तू भैया? सीधा खड़ा हो, सीधा खड़ा हो। कहाँ? अब दुई मिला रही, एक मिला भाग गवा। कहाँ गए हो तू? जाके ओकर देखो तो, आ गया, आ गया। एक मिला कहाँ को है? नहीं पता। दूसर का क्या? खड़ा रहो सही से ना, अब हिलबो तो मारा बत्तीसी अंदर होइ जाई। कहाँ रहत? पता नहीं। पता नहीं? यस ना बताई, भाग गया यार, वाला भाग गया। भाग गा? एक मिला भाग गा, का पकड़ी नहीं मिला। कहाँ रहा? हे, पहले का एका बांधो, बांधो, एका बांधो। छोड़, छोड़, छोड़ो। बांधो ना, एक काम करो, साहब के लगे फोन लगाओ, उनके हवाले करो इन्हें। पकड़े रहा। पकड़े हम। कहाँ रहा थी रे? अरे, ये तो हमार मोबाइलिया तो नहीं लेके गए रहा, चीन्ही नहीं मिला। ना ले गए ना हम। क्या है चोराई सी मोबाइलिया? अरे, जौन ले गए, जौन भाग गए। भाग गए, भाग गए। हेलो, अरे साहब, पकड़े हैं हमरे चोर, आओ तो जल्दी। पुलिस के हवाले कर दो ना, डर कहाँ? गाँव हमरे आवत रहे हो? हाँ, तो जल्दी आओ, जल्दी आओ, तनी जल्दी आओ। पकड़े हैं, नहीं, पिछवा हन मंदिर। रखो भैया, अब जाए के साहब, बतावा रहा बांधो, पहले। बांधो, एका बांधो पकड़ के। अरे आओ तो साहब, देख ले थोड़े। साहब, ओ, साहब के यहाँ देख ली, साहब के यहाँ। एक काम करो, कपड़े ले चलो, पेड़वा में बांधो तो बताई। कहाँ? चलो। पेड़वा में न बांधो, वहीं आवे, बताई दूँ, नहीं ले जाओ, वहाँ उल्टे लटका के तब मारे, बेल्टे बेल्ट मारे, तब समझ में आए इनके सबके। तोरे सब गवाही दे जो हो जाई। ठीक है, गवाही दिया जाए। गवाही का तू, मने साक्षात ही चोर दिखात तू का। अरे शकलिया चोर लिखा है, ये सब कहिए ना कि हमरे साथे जौन है कि चोरी करत रहा। चोरावे आवा रहा। वाह, वाह, वाह। आओ जो साहब का, आओ जो। आओ साहब, आओ, आओ। आओ, बैठ। का बे भैया, का भे? अरे साहब, ई अब्बे मोबाइल चोरी लियत रहा। हैं? पकड़ो, अरे, ऐसे आओ। इधर ही आओ सब। हाँ, चोरी करबे? तुम हो? तब और का? तब देख ले तुम, चलो। का देख लेबे? चल, चल। चल, चल, चल। ओ देखो, साहेब का धमकी देत है कि देख लेबे। बताओ, ये इतना डेंजर, डेंजर है, इनने सबका शौक लाग रहा था कि करवाओ जागरण हुआ। ये नहीं लोग कार्य के कुल पैसे खाई अब ना लेते। कहबो ना, अब ना कहबो कि जागरण करवाओ। अब ना कहा जाए भाई, अब देखा जाता है अखेस तब का कहा। हाँ, तो वही चीज है, अगले साल अगर ठीक ठाक रही तब करवाए दिया जाए। अब सिनाई जौन करवावा का है, वो पैसा लगाए के अगले साल भव्य तरीके से नवरात्र करवाए दिया जाए। ठीक है। ठीक है, नौ दिन जागरण करवावा जाए, खूब झूमेव, गायो, नाचेव, कौनो दिक्कत ना है। ठीक है, अब जाओ। ये खाली दिखावे खातिर किहन ना कि देख लियो, ठीक है? ठीक है। हाँ, अब जान पायो ना कि चोरी कौन मेर के हुआ था। हाँ, सतर्क रहे हो घरे, यहाँ बाहर घूमे टहरे ना निकरो फालतू में, ठीक है? पूजा पाठ कई के मंदिर से ना फिर तुरंत घरे आओ, यही मेर के ना जाओ, चार पांच जन के मेल में है तब जाओ। ठीक है। ठीक है, जाओ घरे जाओ। जाओ, तू जाओ, इनके सबके साथ निकल जाओ। जाओ, हमरे जब तक और काम देख ले, लाइट वाइट का। पकड़ गए हैं, दहशत में तो होइन गए हुई हैं। दहशत में का, हम तो कहते कि चलो हमरे पिछवे थाना पे और सारे के यहाँ कूट के मारा जाए। वहाँ पकड़ जाए तो अरे फिर थाना पे यहाँ चल के मार पैबो, कानून अपने हाथ में लेबो, अब कानून का अपने हिसाब से निपटाई दो, चलो। ओहो के यहाँ ध्यान दिहो।